छठी मैया के करबे परबिया, परबिया बड़ी मन भावन हो। सखिया छठी मैया मनसा पुरावे तो सबका जुड़वावई हो। ऐ जरे जाए बहिनी, ललकी दखिनाही देखाते नाई ही, पता नाई कहाँ है। जाए के छठ पूजा का सामान लावे बजारे, लेकिन इनके सबका पते नाई है काव करत ही, काव नाई करत ही। ललकी, ए ललकी, दखिनाही, ए दखिनाही। अरे मोरी मैया, अरे बहिनी, गोहराइन दुई जनी का निकरी तीन जनी, दुई जनी के साथे एक जनी फिरी चलत ही का? ऐ जाओ बड़की जिज्जी, तू बहुत कॉमेडी बाट्यो। ऐ हाँ बड़की जिज्जी, छठिया का समनवा खरीदे न चलबू? ऐ हाँ बड़की जिज्जी, सझवा के लौकी भात बनहुक तो बा। ऐ लियो ले हाली, वही खरती तो हम हेरित हई तोरे दूनो जनी कहिया, कब चलबू लिए कब नाई चलबू। ऐ लियो ले बड़की जिज्जी, वह सलाह तो हमरे तीनों जनी बनावत रहन, कब चला जाए लिए कब नाई, नाही तो बड़ी भीड़ होई जाए बजरिया मा। ऐ बहिनी, हम तो लौकी छपरो बोए रहन, तो फरी रही, उहे तूर के धरे बाटेन, और चनक दलियो धरे रहन, तो हमें चनक दलियो नाई खरीदे के, लौकियो नाई खरीदे के। मने आज वाला व्यवस्था कइल है हो मिश्राइन। ऐ जरे जाए बहिनी, हमहू अपने छनिया पहिया लौकी बोए रहन, लेकिन का जानी कौन भतार काटी कानी अंगुरी देखाए दिहिस, कुल झोइटवे भरी गए। अबले उहे पेड़ हुअत त महन्ना लौकी फरा हुअत, टोला मोहल्ला के मनई खाए खाए आजाद भए होते। ऐ जरे जाए बड़की जिज्जी, कोहड़ा तो हम सुने रहन कि कानी अंगुरी देखाए दियो बरी जात है, लौकी तो आज पहली बार हम सुनत है। ऐ जैसे कोहड़ा तैसे लौकी, कोहड़ा मा नजर लाग सकत है तो लौकी मा नाई लाग सकत का? अरे सही कही बड़की जिज्जी, नजर लागिन गए तोरे लौकी मा। सब जनी पंचायत ना करो, जल्दी चलो बाजारे महिया, नहीं भीड़ भड़क्का महिया कोनो सामान खरीद न मिले जल्दी। ऐ मिश्राइन बहिनी, लौकिया ज्यादा फरा हुए, एक आध लौकी वही मा से हमहू क दे दिहु दादा। ऐ देखियो बहिनी, अबे अपने घरे फरा हुआ, चुप्पे से तूर के धइ लेती, केहू के बतइबो ना, और दूसरे घरे खाली सुन भर पावे, मांगे जुरते पहुँच ही जा। का मुँहा लुकवावत? दिए क होए तो कहि दियो दियब, ना दिए क होए तो साफे कहि दियो ना दियब, है नहीं तो। हाँ बड़की जिज्जी, कहाँ मुँह लुकवाई थी? एक लौकी कलिया फरी रही, तूर लाए रहन, देखे के परे फरी होए तो लइ लिहु। देखत हो मिश्रनिया भतार काटी के, एक ठो फरी रही अपना तूर के लाए धइल है, हमरे खरती कहा दिवा देखे के परे, फरी होए तो लइ लिहु, है नहीं तो। अरे बड़की जिज्जी, काव परेशान होती है? चला वही बजरिया मा से एक एक लौकी खरीद लावा जाए। अरे हाँ भाई, तोहरे रुपया तो औते बाय बम्बई से, तोहर मनसेधू कमाए कमाए पठौत बाय। तू तो खरीदिन लेबू, लेकिन हमार मर्द कौने सऊदिया कमात बाय? वन्हे दहिजरू पूत का कहित है, चला जाओ बम्बई, चला जाओ बम्बई, लेकिन उनके जाहे क नहीं मन कहत। ऐ जाए दियो बड़की जिज्जी, जेका जतने सुख रहत है, ते वतने दुख रोवत है। कम से कम बड़े जने रहत है, तोरे साथे रहत है, तोरे दुख सुख मा एक गिलास पानी देत है, घर दुआर खेती बारी देखत है। और हमरे एक जने बाटे कलुआ क पापा, 12 मास बम्बइया कमात है, 3-3 4-4 साल नाई आते। हमरे सब का जानी किस मर्दे के सुख हुअत है। ऐ हाँ बड़की जिज्जी, पूजवा मन से करबू त थोड़ो रुपया में होई जाए, ढेरो रुपया में होई जाए। ऐ कवन तुहे दुखाए बाय बड़की जिज्जी, बड़े जने जाते हैं नरेगा महिया, रुपया पैसा कमाए के लौते हैं, और तोरे चिंकू बाटे, वह पढ़त लिखत है, ये है, एक दिन वहू पढ़ लिख कर नौकरी चाकरी करे लगी है, तो तोरे मार रुपया रुपया हो जाए, कवन दुख है तोरे बड़की जिज्जी? अरे हाँ बहिनी, बतिया तो सही है बाय, पढ़ल लिखत है ये है, नौकरिया तो उनके लागिन जाए, बढ़िया पैसा कमाई है, लेकिन जैसे बियाहवा हुआ थे मेहररुअन के मुँह देखा थे झूठा, उनके अखिए उल्टी जात है। जमनवे बदल गए बाटे, इतना तन पेट के महतारी बाप पढ़ावत लिखावत है, मार लड़किया बड़ा हो जाए, हमार दुख कटे, लेकिन मेहरी के मुँह देखत जुरते बदली जात है लड़कवे। ऐ का करबू बड़की जिज्जी, तोहरे नाई सबके घर का इहे लीला है। ऐ इहे जान जाओ बड़की जिज्जी, अपने परिवार से सुख मिला तो उहे सुख है, और बेटवा पतुआ से सुख नाई मिलत। ऐ जरे जाए बहिनी, छठी माता उन्हें सबका जुड़े जुड़े राखे, बाढ़े पौड़ावे, चाहे मेहररुआ सथवा रहे, चाहे परिवार सथवा रहे। ऐ जरे जाए बहिनी, देर होत रही तब्बो तोरे सबके बात कही नाई वरात बा। ऐ जाओ बड़की जिज्जी, बतवाती हो अपना और कहती हो हमरे सबका। हाँ? अच्छा चलो बहिनी, जल्दी देर होती बा। छठी मैया हमको भूल न जाना, पूजा के दिन हमरे घरे आना। कहो भैया, गंजिया कौन भाव दियत हो? ले लियो, ले लियो माता जी, कितना लेबो? गाजर यो गंजी गए भाड़ मा। पहले तो ई बताओ, तुहे हम माता जी देखाई थे? अरे नाराज काहे होत हिउ चाची? ऐ दिए ना जा रो, यका बताए दी थी तू, अपन सामान बेचे बैठा है कि रिश्तेदारी जोड़े? अरे इतना नाराज काहे होत हिउ दीदी? ऐ राम जाने है एकदम पैजामे का जानो। ऐ जाओ बड़की जिज्जी, जेकरे जीव का लपटियाई जात हो, लपटियाई जात हो। ऐ तुहे चाची ना कहे, अम्मा ना कहे, दीदी ना कहे, काव कहे, दिलबर जानी कहे का? करे घुघुटाही, तोरे कुल लाज शरम बाय कि नाई बाय? एकर मुछिया हवा के हम दिलबर जानी होई का? का बड़की जिज्जी, बाती का बतंगड़ बनावत हो? का तू कौनो दुकानी पे ये जात हो तो का ई सामानवा दे दो भैया, ई समनवा दे दो, नाहीं कहतिउ का? हाँ रे दखिनाही, कही थे तो। जैसे अपना जानत हू जिज्जी, वैसे दूसरे जाने के चाही। I am sorry भैया, वेरी वेरी सॉरी। ठीक बा दीदी, बताओ का का लिया जाब? जेका जेका जौन जौन लेखो तौन तौन ते बताओ। अबहीं चले के बा दौरी लिए। तो हाँ भैया, 2 किलो गंजी दे दियो, 2 किलो सेव दे दियो, 2 किलो अनार दे दियो, 2 दर्जन केला दे दियो, ये कुल हमें दे दियो सामान। आई देखत हिउ बहिनी, 1 घंटा यही एक एक सामान बतइहे तो हमरे सब कब लेब? आई मिसराइन भतार काटो, एका नाई कह देतिउ कि जेतना भर फल बाय भैया कुल 2-2 किलो दे दियो। अरे भैया, जेतना भर फल फलूट बाय कुली मा का थोरे थोरे दे दियो, हमरे सबका चाही। अच्छा अच्छा, छठी भूखे के बा। हाँ हाँ भैया, वही छठिया खरती चाहबे करी। तोरे सब खड़ी रहो, अबे सब जनी के हम पैक कर दी। बड़की जिज्जी, जब तक पैक करत है तब तक चलो दौरवा खरीद लावा जाए, जोने यही कहीं निकर दीन जाए। हाँ हाँ, सही कहत। आई बड़की जिज्जी, सोने सराय चलत ही, छठी माता के गीतिये गावत चलो एक ठो। हाँ बड़की जिज्जी, गाओ एक ठो। आई जरे जाए बहिनी, यही बजरिया महिया ने सबका गवनई सूझी बा, जे सुने जे काव कहे। के काव कहे बड़की जिज्जी? छठी माता के गनवा गावे में कौन शरम बा? जुल्फा हो तब तू ही नहीं गाय देती हो। अच्छा तब ई बात ही है, त लिया सुनो मटका। आई माथे पे दौरा धरा हो जिज्जी, पकड़ा नहरिया। आई माथे पे दौरा धरा हो जिज्जी, पकड़ा नहरिया हो, पकड़ा नहरिया। आ छठी माई कृपा करिहे, मिलिहे सुघरी पतोहिया। आ छठी माई करिहे कृपा, मिले सुघरी पतोहिया। भैया बहनी लोग, अगर हमार वीडियो आप सबका पसंद आए तो एक लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद। भैया बहनी लोग, लाइक करे का जरूर न भूला जाए।